अरे मोरी मइया, ई ललकी के खेतवा में केतना कुल गाजर फरा बाय। तोरे लोग देखते हयो भइया बाबू लोग, ललकी भतार काटी कहियो कहिबो नाहीं किस कि बड़की जिज्जियो के दुइ चार गो गाजर दइ दी। उ भतार काटी सोचत रही होइहैं कि बड़की जिज्जी नाहीं जान पइहैं उनके खेते में गाजर फरा बा। बाबू भइया लोग, उ भतार काटी के नाहीं पता रहा, हम पूरे गाँव के सीआईडी होए, पूरे गाँव के खबर हमें पता रहत है। गाँव में केकरे खेते में का बोआ बा, कुल हम पता लगावत रही थे। भइया बाबू लोग, तोहरे सबके पता बा कि होली में जितना पकवान बनाए रहन, सब खतम होइ गया। अब इहे सोचत हई कि 2-4 किलो गाजर लइ चली और लइ जाए के गाजर के हलुआ बनाई। भइया बाबू लोग, तोरे सबके पता है कि गाजर के हलुआ कितना नीक होत है। ई बनवारी दहिजरक पूते से होली के पहिले से कहत रहन कि बजारे से गाजर लइ आओ। उ दहिजरक पूत रोज कुछ ना कुछ बहाना मारा करत रहन। भइया बाबू लोग, तोहरे सब देखते हवे कि यह साइत हम कितना दुबराई जात है। तोहरे लोग देखते हवे गाल वाल पिचुक गे बा। तोहरे लोग जनते हवे कौनो खान गिरही नाई गे बा। तो हम कैसे मोटाब? बस एक्के उपाय बचा बा, लइ चली गाजर, गाजर के हलुआ बनाए के एक हफ्ता तक खाब, तो देह में कुछ तंदुरुस्ती आई, तबे हम मोटाब। भइया बाबू लोग, अगर हमार सेहत ठीक नाई रही तो तोहरे सबके खातिर वीडियो के बनाई? अगर हम वीडियो में ना रही तो तोहरे लोग के वीडियो कैसे लागी, कमेंट में जरूर बताई। अरे हमरे गजरिया के खेतवा में के होए, रुका तनी तो आई गए। भइया बाबू लोग, लागत बा ललकी भतार काटी आई गए, अब हमार का होई, दादा रे दादा। अरे जिज्जी, तू ही हो? इतना कुल गाजर उखाड़ के रखे हो, गाजर चुराए आई गए हो? हमसे मांग लिए होतिउ, ना देतेन तो कहतिउ कि ललकी भतार काटी नाई दीस। लेकिन जिज्जी, सही में तू चट्टी निकलियो। अरे ललकी, माफ कइ दे, अब तोरे खेते में ना आए, आपन गाजर रख ले। जिज्जी, ई गाजर ले जाए के का करबू? बहुत दिन से गाजर के हलुआ खाए के मन करत रहा। जिज्जी, गाजर के हलुआ? जिज्जी, हम तुहें तबे जाए देब जब तू हमें गाजर के हलुआ खियबू। ठीक बा ना जिज्जी? ठीक बा ललका, बिहान हमरे घरे आई जाई, तुहें हम गाजर के हलुआ बनाए खियाए देब। भइया बाबू लोग, तोहरे सबके गाजर के हलुआ खाए के होई तो नीचे लाल बटन को दबाई देई। हाँ भइया बाबू लोग, ताकि आप लोग हमारे साथ गाजर का हलवा का मजा उठा सकें। जल्दी से लाल बटन को दबाइए। मिलते हैं आप सभी से गाजर के हलवे वाले वीडियो में। बाय बाय भइया बाबू लोग।